राहुल गांधी से जुड़ा चर्चित मानहानि मुकदमा आज जौन होए के रहा सुनवाई, उ टलि गे। मामले के मूल पत्रावली स्पेशल एमपी एमएलए कोर्ट में तलब होइ गे, कारण नियमित सुनवाई नाय हो सकत बाटे भैया। जानकारी के अनुसार वॉइस सैंपल और सीडी मिलान संबंधित प्रकरण पर दायर रिवीजन याचिका की सुनवाई 25 जून 2026 को होए और एकरी बाद मुकदमा का अगली तारीख जौन बा 29 जून 2026 के तारीख तय कइ दीन गे बा। मामला अब न्यायालय के बीच विचाराधीन है और सबके नजर अगली सुनवाई टिकी बा। तो भैया, अबहीं देखत रही सुल्तानपुर के, हम आपके सबका बतावत रहे हैं। इधर लगातार हमरे फेसबुक पे मैसेज आवत बा कविता तिवारी का, "जय श्री राम, जय हो, शानदार अवधी समाचार।" ये सब आप सबका ही प्रोत्साहन करता है, आप सबका ही स्नेह है, आप सबकी वजह से ये अवधी समाचार लगातार चलता बा। बस इतना ही हमारा निवेदन है कि ज्यादा से ज्यादा अवधी समाचार के आप सब स्नेह, प्यार, दुलार दें, ज्यादा से ज्यादा शेयर करें। तो जौन देखत रहे भाई सुल्तानपुर के प्रशासनिक व्यवस्था, अपराध कार्यवाही और न्यायालय की प्रक्रिया, हर स्तर पे कानून और व्यवस्था से जुड़ी जौन खबर रही, घटनाक्रम रहा, वो आगे बढ़ा है। जनता की अपेक्षा यह है कि हर मामला निष्पक्ष जांच होए, पारदर्शिता और न्याय के आधार पे आगे बढ़े, ताकि लोकतंत्र और कानून भरोसा मजबूत बने। न्याय के राह भले देर होए, लेकिन कानून के डगर में चलत समाज एकदम मजबूत बनत बा। भैया, हम अवधी समाचार सुनावत ही, एकरी बाद आई जाए पूरे अयोध्या मंडल में। तो अयोध्या मंडल में जौन बेहतर है, अयोध्या मंडल का टॉप खबर लेके आवत ही सुनावे कि जौन पांचों जनपद है, ओका लेके आई कि प्रशासनिक कार्यवाही, न्यायिक प्रक्रिया, धार्मिक गतिविधि और जन समस्या से जौन जुड़ा कई खबर टॉप पर बनी है, ओका लेके आई ही। अयोध्या में राम मंदिर दान प्रकरण के जांच तेज होइ गया है। अमेठी में सीबीआई की टीम सक्रिय होइ गया है। प्रतापगढ़ में महिला आयोग और राजनीतिक गतिविधियन का जोर बा, जबकि अंबेडकर नगर और जौनपुर में प्रशासनिक और कानून व्यवस्था से जुड़ा घटनाक्रम सुर्खियन बा। आवा पहले हम आपका संक्षेप बताइत है, फिर विस्तार करबे। आज का पूरा अवधी समाचार आपके सामने है। यही लगातार एक मैसेज और आए बा, सोनू शुक्ला होए, उनके मैसेज आए बा, बहुत बेहतरीन, बहुत सब आप सबके स्नेह प्यार दुलार चलत बा। हम अवधी समाचार में आई जाही, ओके बाद हम संक्षेप में पहले बतावत हई भैया। अयोध्या में राम मंदिर दान प्रकरण के जांच तीसरे दिन जारी रही। एसआईटी टीम कर्मचारियन से जबरदस्त पूछताछ करत बा। अमेठी में 7 करोड़ के शिक्षा घोटाला मामले में सीबीआई का आठ टीमन के बड़ा एक्शन भा है। प्रतापगढ़ में महिला आयोग के सदस्य प्रतिभा कुशवाहा जन सुनवाई खातिर पहुंची हैं। अंबेडकर नगर में रेलवे ट्रैक किनारे अज्ञात एक ठी मिला है, तो क्षेत्र में भाई सनसनी फैली है। जौनपुर में मानसून से पहले जलभराव वाले इलाकन के निरीक्षण और अवैध वाहनन पर कार्रवाई भय बा। जौनपुर की खबर आई। अयोध्या समाचार में अयोध्या में राम मंदिर के चढ़ावा और दान